अच्छा माई, अब हम जात हई, पैसा वैसा दइ देहे ही भइया का, कहि दिहू बिटिया के नाव जइहें लिखाइ देइहें, कापी किताब खरीद लेइहें और ड्रेस खरीद लेइहें, यहीं ई पढ़े। चला बहिनी, भले यहीं छोड़ दियत यहाँ। हाँ, यहीं पढ़े, अपन तुहूँ आराम से रहियो अच्छे से। हम तो कहत रहन नतियवा के हमरे यहीं लिखाइ दिया तू, अपन दूनो मिला यहीं पढ़ते, आ हुआँ तू अकेले निधर के रहतू आराम से। उ अबहीं छोट बा माई, ओका रहइ दिया, आ यनहीं के नाव लिखाइ दिया, यहीं पढ़े, अपने मामी वामी के लगे रहिहें। ए बहिनी, बुरा भले तुहका लागे, लेकिन एक बात हम आज कहबे तुहसे कि देखा बहिनी, बिटिया तोहार सयान हुअत बाटे, और हम तो इहे कहबे बहिनी कि इनका अपने साथे लेहे रहा, वहीं जहाँ रहा तू इनका वहीं नाव वाव लिखाइ दिया बहिनी, वहीं पढ़े। और का जिज्जी, सही कहती हैं दीदी, देखा अपने घरे से और ननियवरे से बहुत फर्क पड़ जात है। हियाँ बाटे सब दुलार के मारा केहू कुछ कहबे न करिहें, डटबे वटबे न करिहें। हुआँ रहिहें, कौनो उल्टा सीधा कुछ करिहें, मारू देबू, डांटी देबू, केहू कुछ ना कहे वाला बा। आ ननियवरे में रहिहें, हमरे सब मामी लागी थी, अबे झूठहू डांटी देबे, तब चार जनी के बेकार लागे कि हो देखा, बहिनिया बिटिया यहीं बाटे नंदिया का, तो इनके सब जनी डांटती हैं, मारती हैं। का बहिनी देखतिन है, आजकल जुग जमाना में आगी लागी बाटे, कब केकर नियत बदल जाए, कहाँ केहू जान नाय सकत। और का दीदी, हम तो कहत हई लई जा वहीं, अपन पढ़ावा लिखावा, जवन कुछ घटे बढ़े, कुछ दिक्कत परेशानी हुए, वका हमरे सबसे कहबू त हमरे सब मदद करबे। ई बतावा भौजी, तोहरे सब जनी के तीन तीन ठू, चार चार ठू, पाँच पाँच, छह छह ठू लड़िका यहीं हैं, खात हैं, पहिरत हैं, पढ़त लिखत हैं, तब तोहरे सब जनी कौनो तकलीफ नाय हुअत बा। आ एक ठू बिटिया अपन काव छोड़े कहि दिहन 1 साल की ताय, तोहरे सब जनी के सकियत होई गवा। अरे बहिनी, एनहन के कहे से कुछ होई जाए? अबहीं हम जिंदा हई, जेतना दिन मन कहे ओतना दिन त अपने बिटिया के ही रखे रहे, हम ओका देखब। माई, तोरन भरोसा पे हम छोड़ के जाती हई, एनहन डैनियन का तो एकदम भरोसा ही नाहीं ना हमका। अरे बिटिया, तू चिंता जिन करा, हम अपने नतनी के एकदम बहुत अच्छे से देखभाल करब। अच्छा ठीक बा माई, हम जात हई ना, हमार बस छूट जाए। आ एका रोज स्कूल पठाइयो, कहियो यार ओहर बौड़ी आई ना। ठीक बा बहिनी, हम पढ़ाई ताय रियायत नाय करित, छपका लइके इनका खदेरब, ले जाके बस में पहुँचाए के तब आउब रोज। ए मोरी मैया हो, अब्बा बस कौनो टहल करक कहि दिया, तब बूढ़ा कहाँ रही लगी है खटिया ओलर के। अब बिटिया के स्कूल ले जाए ताई, देखा केतना हिम्मत बांधे हैं। अरे ठीक बा बिटिया, तू जा, जा तू निधर के, हम बच्ची के संभारब। त ब्यूटी बिट्टी हम जात हई, बढ़िया से रहियो, रोज पढ़ाई चली जायो और रोज ट्यूशन चली जायो। जैसे तोहार नानी कहिहे वैसे वैसे रहियो, अपने मन के कुछ किहियो जिन। ठीक बा मम्मी। अच्छा बिटिया, अब हम जात हई, बाय बाय। बाय बाय अम्मी। अरे यहू अरिया दू जनी हई, नंद हई के चली इनके सब जनी से नमस्ते करी। हाँ, गर्ज हुए तोहरे सब जनी करा। मम्मी, बाय बेटा, बाय बाय। काहे से हमरे सब तो रहब ना, हरदम खेतन में खदेरे रहबू। हाँ, हाँ, चला, चला, हमरे नतिनिया के तोहरे सब जनी टेंशन न लिया, हम अपन नतिनिया संभाल लिया। हाँ, है बड़ी। ठीक बा बूढ़ा, कौनो दिक्कत परेशानी भय, अब वही लागे तुमसे पूछ। मामी, ए मामी, छोटकी मामी, ए छोटकी मामी, का बा बिट्टी? जात हई कॉलेज, हमका 500 रुपया दे दिया। 500 रुपया? अरे बहिनी, 100-50 मांगे होतू तबो कहित कि 100-50 मांग, तू तो सोझे 500। का करबू 500 रुपया बहिनी? तू से दिए से मतलब बा कि पूछे जरूरी बा, काव लेबे, काव करबे, काव ना करबे? काहे ना बहिनी, बिना पूछे ऐसे कैसे दे दी? पता नहीं कि तू ताई तू मांगत है। हम कापी खरीदे ताई मांगत है, जानियो, खाए ताई ना मांगत है। दिया 500 जल्दी। अरे बहिनी, तू तो लागत बा जैसे हम एटीएम मशीन होई, झट से मांगबू, खट से निकाल के दे दिए भाई। हम फुकौनू ऐसे ना, हमका एक्को चवन्नी कमाई के देते कहियो। का जानी कहाँ से इनका 500 रुपया दे दी। ना देबू। हमारे लगे हइये ना बहिनी, त काव दी। हमारी ताई ऐसे तोहरे लगे जरा रहत है, जब मांगी तब्बे ना देती। हम करे ऐसे तोहरे कभो जुरबे ना करे। बड़की मामी, ए बड़की मामी। का बा बहिनी? हमका 500 रुपया दिया, जात हई कॉलेज। 500? 500 काव करबू बहिनी? क्या है? ये तो एनहु ज्यादा बड़ी जासूस है। काव करबे, काव ना करबे, तू से दिए से मतलब बा कि पूछे से मतलब बा? जैसे हमार माई भई है, पूछत है। माई तो नाई भई है बहिनी, लेकिन तोहरे माई से कमो नाई है, जानियो। ऐसे ना तू का 500 रुपया दे दिए भाई, बिना कुछ बताए। काव लिए एक बार के तू ताई मांगत हो, ये का तो बताऊबू? बात है, हमका कापी खरीदे के बाटे, दिया जल्दी। हे बहिनी, 10-20 मांगे होतू ना, तब झट से निकाल के दे दीत, लेकिन 500 रुपया हम ना देबे बिना कारण बताए, कि तो तू बतावा, यह काम करे ताई ले जात है। हाँ मामा, कुल कापी किताब इकट्ठा खरीदवाइन ही, तू कहती है कापी खरीदे जात है। कुछ करे ताई मांगत हुए, तोरे सब जिनिस का मतलब, खाली हमें पैसा दिया बस। तो हम पैसा ना दिया बहिनी, चाहे तू खुश रहा चाहे नाराज रहा, कि तो हमें कारण बतावा कि तू ताई मांगत हो तब दिया भाई। खाली परा ना दिया, धरे रहा, जाता यही लागे नानी से बताऊ। हाँ, जा बताई दिया, जा, जा बताई दिया ना कि तेरे सराय देता है। ए, नहीं तब। दियो खात हई हो जीजी, 500 रुपया मांगत हईन। जाए देबू बहिनी, जब अपने सबके लगे हइये ना, कहाँ से दे? जाए जहाँ से जुहावे क होए जुहावे। कोयल बिना बगिया ना सोहई राजा, कोयल बिना। नानी, ए नानी। का बा नातिन? अरे का भा रे हमार नतिनिया, का भा? काहे के रोवत है? नानी, मामी से गए रहन पैसा मांगे कापी खरीदे के, मामी हमका मारिन। अरे मोरी मैया, हमरे आगे का इतनी बड़ी औकात, तोरे ऊपर हाथ उठाए दिहिस। काहे के मारिस? ए नानी, पैसा मांगत रहन 500, वही ताईं मार के भगाए दीन। हो, अब देखा इनका मटका का, हमरे नतनी के ऊपर हाथ उठाई है, हमरे नतनी के मारी है। कहाँ गई? की? ए मटकी, का भाई कल्लू, निकल आवा मटका। का बा बूढ़ा, का बा, नरी फारती है? अरे मटकी, ई बता, हमार नातिन पैसा मांगिस, काहे ना देहे तैं? कहे 500 रुपया ये का करिहैं, कौन काम लगा बा 500 रुपया का? कापी किताब इनके मामा खरीद के लाए आए हैं, तो 500 रुपया का करिहैं, कौन कापी खरीदे के बा? तू चाहे जौने काम के ताईं मांगत हुए मोटका, तू काहे ना दिहियो? ना दियब बूढ़ा, जब तक ये बतइहैं ना कि यही काम के ताईं मांगत है, हम पैसा ना दियब। 10-20 रुपया मांगे होतिन तब तक दे देहे होइत। देखियो नानी, देखियो, ऐसे हम मार के भगाए दीन ही मांगेन तो। लिया मोटका लिया, मारब गलुका तोहार फूटिन जाए, हाँ। तो कल्लम जाए के और लाए के 500 रुपया दे दियो हमरे नतिनी का। अरे मोरी माई हो, बुढ़िया मार डावत बियाय। भाई एक्का ठो पाए हो, कल्लम पैसा वाला दे दिया ना, अब्बे दो तीन ठो और पाबू। जा भाई बूढ़ा छोड़ा, जा तई ले आऊ। पंचा नाही त मारिन हमार आँख दीदा कुल लई लिही। 500 रुपया बटोर के धरे रहन साड़ी खरीदे के ताईं। जा तई लाऊ बुआई दे दिया भाई। जाए, चाहे जवन करे इनके नातिन, बर्बाद होइहैं ना, तब पता चले, जवन कुछ बतावती नाहीं है। आवा बहिनी, चल जल्दी देवाई दी वही, नहीं तब मोटकी लइके निकरे ना जल्दी से। अहि रे मोरी मैया, जा जीजी, तोहार तो अँखिए फोर दिहिस बुढ़िया। का करी रे दखिनही, पैसवा देवइया नाहीं रहन, लेकिन बुढ़िया मारे लाग तब दिए के परिगा हमें पैसवा। अरे मारा जीजी, हम तो जाके डेहरिया में लुकाई गई रहन। हाँ नाही तो। लेकिन हे जीजी, एक बात तो बा, ई जवन पैसा देवाए देवाए खूब मनबढ़ करत ही है बूढ़ा अपने नतनी का, एक दिन भोगिहैं, ना कपारे भात धई के रोइन तो कहियो। ये भोगिहैं, खूब नीक के भोगिहैं बहिनी, जवन खूब खोपड़ी चढ़ावत ही है, कहा सुना नाहीं मानती है अपने सबके, तब बूढ़ा भोगिहैं। ओए जीजी, अपने सबसे का मतलब बा? ना, जब उनकी बिटिया के ना समझे में आवत बा, छोड़ के चली गई अपन बिटिया ही, और उनके माई के समझे में आवत बाटे, पैसा दे दे मनबढ़ करती हैं, तो अपने सब कुछ बोलबे न करा जाए, जवन मन कहे तवन करे। बतावा बहिनी, उनका 500 रुपया कौन काम लाग गवा? कापी किताब कुल उनके मामा खरीद के लाग दे देहे हैं, कपड़ा ड्रेस कुल खरीद के लाग दे देहे हैं, जौन पेंसिल पेंसिल कलम राड कुल लिए रहत उहो कुल लाग दे देहे हैं, कुछ खरीदे इनका नाई ना, तब कौन इनका सामान खरीदे के परी गवा जौन 500 रुपया लेके गई? का जानी जीजी, पूछे बतउबो नाई करती हैं। एक मारा तो हम दियत नाई रहन बहिनी, हम कहन जब तक बतइहैं ना केथू ताईं मांगत ही तब तक दियब ना, लेकिन ई बुढ़ंची के मारा हमका दिए के परी गवा। लाई जाए दिया जीजी, जैसे मनबढ़ करत ही हैं वैसे भोगैं। अपने सब तो कह दिया जे हमरे सब नाई जानी। दियबै करब, जब हमरे कहे म ना चलत हिन, अपने नानी कहे म चलत ही हैं तो कहा भाई ये। हिया जीजी, तोहार अँखिया ढेर करिया होई गए बाटे। चल हरदी पीस के धई दी वही, ठीक होई जाए, जौने ना करिया होई जाए और। अरे मोरी माई हो, अरे दखिनही बहुत जोर से मार दीस बुढ़िया भतार काटी, बहु भभात भाई। चला जीजी, चला चूल्हा के लगा, वही खाना बनावत है, वैसे तेल गरमाई के बढ़िया हरदी में फेंट के खूब धई दी, ठिकाई जाए बिहान ले। हो, 1 घंटा हमका खड़े खड़े होइगा इंतजार करत, अबहीं आई ना। अब इनके गाँव वाँव के मनई केहू देख ले ना तो हमार धुनैया कई दे खूब नीक के। हाय। हाय फाय बाद मा किहू, पहिले ई बतावा, इतना देर कैसे लगाई दिहू? कब से आए के हम खड़ा हई। अरे तो का करी, उहे तोहरे पैसा तो जुगाड़ करत ही रहन है, तब लेट भवा। गैन अपने मामी से मांगेन पैसा, हमार माई देती नाई रही। तब गैन अपने नानी से कहेन, हमार नानी आए के फटकार लगाइस, तब जाए के दिहिन, तब वही लागे लइके आवत हई। अच्छा, मने पैसा लइके आए हो? हाँ, हाँ, तोहरी ताईं 500 रुपया लइके आए हई। ओ, लगबई किहो तो 1000-2000 लावे के रहा, 500 रुपया में का होए? है, 500 रुपया लिए त हमें केतना पापड़ बेले के पड़ी गवा, आ तू कहत हा 1000-500। अरे आज 500 मांगे है, धीरे धीरे ऐसे जुगड़ियाउब, कहियो 1000 मांग लियब, कहियो 1500 मांग लियब, कहियो 2000 मांग लियब। अब ऐसे एक बैग ढेर के मांग लियब तब ना अच्छा रहे ना। हाँ, हाँ मालकिन, तू तो हमहू ले ज्यादा समझदार है। और नाही तो का, बकरी का या भेड़ी के दूध पे है, ऐसे थोड़ा हुए मामूली। अच्छा ठीक बा, 500 रुपया लाए हू, चला कौनो बढ़िया मस्त होटल में बढ़िया कॉफी पिया जाए, लंच करा जाए, खूब एंजॉय करा जाए, घूमा टहरा जाए, तब वही लागे चला जाए घरे। चला फिर, पैसा वही मारा त मांग के लायन है ना। अब जान लिया अपने सबका रास्ता क्लियर होइगा। हमार माई आई रही, उ चली गई घरे। अब हमका केहू बोले वोले वाला बाय नाय। नहीं, हमरे दोनों मामी हमका रोक छेक लगावत हिन, लेकिन जैसे एक्के दाई जाई थी, अपने नानी के लगा रोए दी थी ना, बस तुरंते दोनों जनी खूब डांटी जात हिन। अब हम फायदा उठा ली थी अपने नानी के। चला तब फिर ठीक बाटे, चला खूब घूमा जाए। हाँ, हाँ, चला, ढेर दिन होइगा घर से बहरे ना निकरन, हमार एकदम बहुत जोर घूमे के मन कहत बा। ना, आज के बाद ना, चाहे जब तू बुलाउबा तब हम चली आउब, काहे से माई हमार चली गई बा, डांटे वाला केहू हइये नाई ना। दुई ठी मामी हईन, यहर वहर टहली में भिरा रही हैं, बस लुक से निकाली लिया भाई। ए, नहीं तो। चला फिर ठीक बाटे, चला घूमा जाए, एंजॉय करा जाए। किसी डिस्को में जाएं, किसी होटल में खाएं, कोई देख ना ले हमें यहाँ, कहीं घूम के आएं हम। चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं सनम। चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं सनम। मामी, ए मामी! का बा बहिनी, आइ गऊ कॉलेजवा पढ़ के? पहुँचते भर में तू तो हिलाइ दिहु दादा। का होई गवा? होई गवा का? इतना दूर से घामे सीते मासे आवत हई, पानी ना लइके आए पावती हयू? ए बहिनी, अबहीं अउती निहायु का रही, हम लइके दाना पानी खड़ी रही? बैठा, ले आवत हई, खाए पी लिया। तो जातू ना अब लइके आवा, का हमार मुँह ताकत है खड़े खड़े? अब बताई बहिनी, इतना बढ़िया रेस्टोरेंट में गई रहन है, इतना मस्त मस्त खाना खाए है। पिज्जा बहिनी, ताजा ताजा पिज्जा ऑर्डर करे रहन, एकदम खाए के पेटवा डमा डम होई गवा बा। तो बहिनी खाली देखावा करे टाइप खाना मांगेन है, नहीं हमार मामी वामी जान जातिन कि हम कहूँ गई रहन और खाए पी के आए है। अरे लाई आओ तू जल्दी, कई घंटा लगावती है। बहिनी पकौड़िया खा, अब खाना परस के लावत है। मरी मैया हो, घर से गई नहीं बिट्टी, बरवा अरवा बहुत बढ़िया बांधे रही डिजाइनदार। और लौटी यहाँ तो जैसे पूरा बरवा धंधियाए गवा बाटे, जैसे कहूँ लुअटे उअटे हुए। अखियाँ अखियाँ जैसे भभरियान भभरियान भई बा चढ़ी चढ़ी। अरे मरी मैया रे, लिपिस्टिकिया इनका कैसे यहर वहर छितरानी बाटे। कोहो बिट्टी, ई लिपिस्टिकिया कौनी में तू लगाए हो? कुल त मुँह भरन तोहरे छुअपी बा। हाँ, इहे चार ठो पकौड़ी लाए के दई दियो, आ तौकी अब खड़ी होई के हमार लाली और लिपिस्टिक निहारा। खाना ना लाए पावती है, जल्दी से लाई दी। अरे बिट्टी, तू खा पकौड़ी, हम लइके आवत है, टेंशन जिन लिया। अरे मैया रे मैया, हमका तो लागत दाल में कुछ काले बाटे, इनका राव रंग हमका कुछ सही नाय देखात बा। आओ बताई बहिनी, होटल में गए रहन, बढ़िया बढ़िया रेस्टोरेंट में इतना नीक नीक आइटम खाए है, एकदम पेट डमाडम में भवा बा। त कौने पेटे एका कुल खाए ली? पकौड़ी पकौड़ी फकौड़ी बहिनी देख के वैसे बकलाई आवती बाटे। हैं, नहीं तो। ई तब खाली नाव करे ताई मंगायन है, तौने हमरे मामी वामी के शंका ना हुए कि हम कहूँ गए रहन कुल खाए पी के आए है। थई बहिनी पकौड़ी उकौड़ी डाल दिए भैंसी के हौदी में, के खाए? मलकिन, ए मलकिन, कहाँ गई हो? का बा हो? चली खाना परसी, खाबा? अरे खाना वाना बाद मा खाबे, ई कहत हई ना कि भौजी के बोलाउतू तिनची। जी, ए जीजी। का बा देवर जी? ए भौजी, भैया कहिन ही ना कि 500 रुपया तोहरे भौजी के देहे हई, जा मांग लावा, जात हई खाद आने। लाइ के डाइ दी भुट्टा उट्टा में, जौन लील के हवाई खाद चारि लिया है ना, तब ना खइहैं। अरे तो भैया, 500 रुपया हुए हमरे लगा तबे तो दे दी, कि ना सबेरे बूढ़ा हमका मार गरियाई के 500 रुपया अपने नतनी के देवाई दी। करे भौजी, हम कही 500 रुपया कौन जरूरी रही वका दिए का? अरे भौजी, इतना इतना पैसा दई के तू सब जनी वका बर्बाद करे पे लागी है यू? का ना कहे देवर जी, बताई दे रही जाना कि नहीं? उन्हीं अपने माई के जाके समझावा। 500 रुपया कितना दिन से सिरजे रहन है, साड़ी खरीदे के ताई। हमका मार पीट के उहे देवाई दिहिन। करिया भौजी, अबही वकरी ताई हम कॉपी, किताब, पेन, रॉड, ड्रेस, सब चीज खरीद के लाइके दे रहन है, एडमिशन कराई दे रहन, फीस जमा कराई रहन है, तब ओकर काव घाटी गवा, काव लिए ताई 500 ले लीसू? तो हमारे सबसे का पूछा था? जाता ना अपने माई से पूछा और अपने भाईनवा से पूछा। और का देवर जी, जा पूछा नहीं बूढ़ा से, जौन खूब बढ़ावती है अपने नातिन का। हमार माई ना और पगलाई गए बाटे, एकर दिमाग उमाग काम नाय करत बा। बतावा, 500 रुपया कौन जरूरी रही बा का दिए का? जात है ये बे पूछी थी ना, का ओकर ताई लिए हइन 500? बतावा जीजी, का जनी कौन लोझा इनका खरीदे के रहा, 500 रुपया फूंक डराइन एक्के दिन में। हेलो, हाँ, काव करत है? करत का भाई, बस यहीं बैठा है और वही तोहरे बारे में सोचत है। गजब होटल में गए रहन दोनों जने, बढ़िया मस्त एंजॉय करन, खायन पियन, एकदम मजा आई गए। अरे वह तो हम, वह कुल सोच सोच हमहू याद करत रहन तुहिन का। किसे फोन बतलाती बाई? अच्छा ठीक बा, रखा, हमार मामा आवत है, बाद में बात करब। हाँ सखी, भाई हमहू ना लिखे है ना, बिहान दे दिया भाई, बिहान ले लियो कितबिया। हाँ, एक मारा आज ना दिहन है। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, रखा। ए, हे बिटिया, केसे बतलात है रे? सुनात नाई रहा मामा, अपने सहेली से तो बतलात रहन है। अच्छा, ई बताओ तैं, केथुक तैं 500 रुपया मांगे रहे भौजी से? का खरीदे है 500 के? कापी तो खरीदे रहन मामा, बताएन नाई है। पूरी सलिया भर के पढ़ाई के तैं कापी हम वही दिना खरीद दे रहन, तब केस कापी तैं खरीदे लागे? अरे मामा, कापी नाई, डिरियस खरीदन है, डिरियस। डिरियस? अरे कौन डिरियस? दू दू डिरियस हम खरीद के सियाए दिहन तोरी ताईं। अब 500 रुपया में डिरियस तैं लिए गए रहे हैं, कौन डिरियस 500 में मिले? अरे नाही मामा, उ ना हमरे कॉलेजवा में जौन कंटीनिया बा ना, वही में नाश्ता वास्ता करे रहन, चाह वाह पिए रहन कहियो कहियो ना, वही के बकाया रहा, उहै दिहन है, रोज रोज मांगत रहे। का रे, एक दाईं कहत है कापी खरीदेन है, फिर कहत है कि हम कंटीन वाले के जमा किहन है, एक दाईं कहत है कि हम ड्रेस खरीदेन है। चार मेर के बतकही केस करत है तैं? जानत है तू पैसा खर्च नाहीं किहे हो, बटोर के धरे है, और हमसे झूठ बोलत है। जहाँ धरे हो पैसा हमका दे, हमें जाए खाद दिलावे। ला निकाल जल्दी 500। बात है मामा, हमरे लगे नाहीं ना पैसा, हम सब खर्चा कइ दिहन। ए, जब तक कुछ खरीदबे नाहीं किहे, तब कहाँ खर्चा होइगा 500? कैसे खर्चा होइगा बा? खाए पी के उड़ाई दिहन। ए, हमरी मैया, यहाँ इतना जरूरी काम खाद लइके आवे के रहा, अभी कहत बा हम खाए पी के उड़ा दे। रह जा, माई के बताई तो वही लागे तोहार बरेली। ए माई! का बा? का बा? चिल्लात हा? अरे माई, ई बताओ, एका कौन काम रहा 500 रुपया लइके जाए का? और काहे तू एका 500 रुपया देवाई हू? अरे का भवा? तुहाँ कौन आफत आएगा बा? हमार नातिन, हम चाहे 500 देवाई, चाहे 1000 देवाई, के हुआ तू बोले वाले? अरे माई, पगलाए जिन जाए, बर्बाद ना कइ दे एका। नाहीं दीदी इहे कहिहैं कि हमरे बिटिया को बर्बाद कइ दीन। केस बर्बाद कइ दिया था? नातिन आटे मांगे लिहिस 500, दइ दिहन 500, खाए पी लिहिस, वहमा काहे तू सब जने परेशान है? तू नाहीं न माई, ऐसे धीरे धीरे एकर आदत खराब होइ जाए तो फिर सुधार न पउबी। हाँ, हाँ, चला, चला, रह दिया। तू सब जने आपन आपन देखा, हमरे नातिन का हम देख लिया। हरदम इनका मेहरी, इनका भौजाई, कहूँ ये सब जने हमरे नतनी के पाछे पड़ा रहत है। जैसे अपने नतनी के दिया 1000, 500 रोज देवे, जरा सब जने देख देख। बतावा ले, खवावत पहिरावत हई हम, आ ये नानी लोग का जनी केथुक ताईं जरी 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 जाती हैं। ऐसे देख देख जरा हमरे नतनी का। हाँ, ऐसे हम पैसा कौड़ी दियब, ऐसे हमार नातिन खाए उड़ाए। अरे हमार निक्कु निक्कु नानी। अच्छा ए नतिनिया, खाना वाना खाइस कि नाहीं? खाएन नानी, खाएन। तब तिनची आराम कइ लिया, ओकरे बाद आराम से बैठ के यहीं खटिया पढ़ियो। काम वाम करे जाए जिन, जेकर गर्ज कहे करे। ठीक बा नानी, हम जात हई खेते, कहूँ यार वार केहू घरे वाले जाए जिन, अपने घरे रहा, यहीं पढ़ा लिखा। ठीक बा नानी, पढ़ब ना लिखब। ए, खाना वाना खाई चलत हई आराम करबे। आह! अरे बहिनी, खाए के वाला रह गयू? त का करी मामी, बैठ के पहरा दी, खाए वाए है तो। उ बात नाहीं ना बेटी, ई कहत रहन ना कि वही अंगना में तिनची झाड़ू लगाई दिया तू, हम बर्तनवा मांज लेत। अब वही बाबा या बड़कऊ दुइ जने नाहीं खाए हैं, अब यहीं कहीं ऐसे जूठ कूट खाए के करे हैं, साफे ना दलाने तिनचो। तो बहिनी बाहर दिया, हम साफ कइ दी। अब्बे बड़कऊ बुढ़ऊ आवत हैं खाना खाए, बुढ़ऊ देख लेइहैं जूठ कूट भापा छीछा लेतन ना, तो खाबे न करिहैं, बिट्टी भाग जइहैं। ले आवा झड़ुइया, झड़ुइया लेके तिनची झटक दिया, हम जाई मांज के बर्तनवा धोए ली। बर्तनवा मांजा चाहे ना मांजा, जानियो, लेकिन हम झाड़ू फाड़ू लगावे ना जाबे। अबहीं खायन, कहन लाओ तिनची आराम कर ली, कहते हैं जा झाड़ू लगावा। जा झाड़ू लगाई लिया, फिर बर्तन मांजा। कोहो बहिनी, ई कवन तोहार आदत है? इतनी बड़ी होई गई, बीए पास कइ रही हो, और कम से कम घर के काम धंधा तो तिनची सिखा। कौन कही तुम्हें पहाड़ उठावे कहत है, झाड़ू ये लगावे तो कहत है, चल के लगाई दिया। हम ना जाब झाड़ू फाड़ू लगावे, जानियो। आ ज्यादा अति करबू मामी, तब हम नानी के बुलाई लेब। हाँ, का भा नतिनिया, का वा कहत बे घुघुट्टा ही? ए नानी, देखत है मामी के, हमका कहती है चला झाड़ू लगावा। कहो नानी, तोहरे दू दू जनी से घर का टहल नाय सपरत बे, हमरे नतनी से टहल करबू? अरे नाही अम्मा, तू बतिया समझती नाय है। हम समझत है, खूब नीक के समझत है। हम का समझती है बूढ़ा? समझती हो तू ना, तो ऐसा ना कहते हो। बतावा, अब बीए पास कर रहे हैं, बियाह करे लायक हो गए हैं, बिहान का शादी बियाह हुए और ना कुछ सीखे उखे रही हैं, तो हुआँ जइहैं का, कैसे करिहैं? बड़ी इनका हमरे बियाह के चिंता बाटे, तू हमरे बियाह के चिंता करे के रहे दिए, जाने हमार पार होई जाए, हम कई लिए जब बियाह होए तब। हमरे बिटिया के भविष्य के चिंता करे का तोहरे सब जनी के जरूरत ही नाई ना। अबहीं हम हई अपन नतिनी के भविष्य देखे के ताई। कल्ले में जाए के मांजा धोवा और जौन मन कहता और करा, नातिन हमार कुछ ना करे। अम्मा, ई तू ठीक नाई करत है, इतना खपड़ी पे ना चढ़ावा, ना बिगड़ जइहैं बिट्टी। कैसे बिगड़ जइहैं? उतना हम अपने नतनी के ऊपर नजर रखी थी, जानियो। हाँ, ऐसे हमार नातिन नीक नीक खाए, नीक नीक पहिरे, आ तोहरे सब जनी ऐसे देख के जरा। का करे हम जरी बूढ़ा, हमरे सबका लड़िका बच्चा तो होबे न करे तोहार कुछ, जौन कुछ है ये नहीं है, ये नहीं खूब पैसा कौड़ी दे दे, खूब बर्बाद करा। नानी नाही त आए हैं हमरे नतनी देख के जरे, जैसे जरा जर जर सब जनी सुलुग जावा ही। अम्मा, ए अम्मा, हना लिया दीदी फोन किहे हई। बोला बूढ़ा, हंडा फ्री किहे हई। हेलो, हाँ बिटिया, खुश रहा हमार रनिया, जिया नीके रहा। ई कहत हई माई, हम अपने बिटिया क एक ठो लड़िका देखे हई, आ फोटोया भेजे हई यही मोबाइलिया में, देखु पसंद बा तनन का। अरे देख तो रे छोटकी, देख यही में एक ठो लड़का के फोटो आए बाटे, देखाओ तो हमका। हाँ अम्मा, ठीक तो बा लड़िका, ला हमहू देखी त। हाँ, त बढ़िया लड़का त बा, एकदम जैसे हीरो। देखे माई, लड़िकवा पसंद बा तहिका? हाँ बहिनी, लड़िका त एकदम एक नंबर बाटे। हाँ माई, लड़िका एक नंबर बाटे, अब घरौ दुआर पूरा हरे बा, अब बढ़िया कमाई धमाई खूब तगड़े में हुआ थे, पैसा वाली पार्टी बा। अब माई, लेन देन चाहे हमका कुछ ज्यादा दिए के पड़े, लेकिन यही घरे अपने बिटिया के बियाह करबे। हाँ बहिनी, लड़का अच्छा बाटे और यही बियाह फिक्स कर दिया बिट्टी के। मने तोहरे सबका पसंद बा? हाँ बहिनी, हमका और तोहरे भौजी औजी के सबका पसंद बा। अच्छा, तो हमरे शादी की तैयारी हुआ बा। अच्छा ठीक बा माई, फोनवा धरत हई, और जब हमका आवे के रहे त हम बताउब। ठीक बा बहिनी, धरा। चला बढ़िया बा अम्मा, कम से कम एक काम तो सही किही बिट्टी कि तेरह से बिटिया के बियाह हेर दियती हैं। अरे दुलहिन, हम तो कही थी नीक घर दुआर पाई जाए तो तुरंत बिटिया के बियाह कई के खदिया दिए, छुट्टी पावे, हाँ नहीं तो। हेलो। हाँ डार्लिंग। अरे हम ई कहत हई, का करत हया? कुछु ना, इहे वाला रहाई। जिंदगी भर सोते रहा, हमार शादी बियाह होई जाए, फिर ऐसे हाथ मलत रह जाया। अरे ई का कहती है? का नाहीं कहत हई, सही कहत हई। हमार मम्मी एक ठो लड़का देखे है न मरिता है, और जल्दी से जल्दी हमार शादी कई दई है। तौ का होए डार्लिंग, हम तो तोहरे बिना रहिन ना पाउबे। अरे तो हमहिन कहाँ तोहरे बिना रह पाउबे? तब जवन तू कहती है तोहर माई तोहर बियाहवा कई दियती है। अरे जब बियाह होए तब होए, हम ई कहत हई जबले बियाहवा होए ओकरे पहले चला फरार होई जाए अपने सब। अरे रह जा, कुछ सोचे समझे के मौका देबू कि ऐसे भाग चला जाए? अरे जब तक तू सोचबा विचारबा ना तब तक ही हमार बियाह होई जाए। बियाह होई जाए? हाँ, ई कहत हई ना, जल्दी से अपन कपड़ा उपड़ा बैग वैग लेके नहरिया पे हमका मिला। अच्छा ठीक बाटे, हम आवत हई, तुहूँ आवा जल्दी। चला भाग चला जाए दोनों जने, अब भाग के कोर्ट मैरिज कर लिया जाए, एकरे अलावा कौनो दूसर रास्ता बाय ना। सही कहत है, अब इहे एक रास्ता बचाई बाटे, नहीं है जान लिया तोहरे घरे वाले अगर तोहर बियाह कराए दई हैं कौनो दूसरे के साथे, तब तो हमार पूरी जिंदगी खराब होई जाए। जल्दी जल्दी चला, नहीं पता लगा केहू देख ले हमरे नानी गउआ के ना, तो जाके बताए दई हैं। हमार नानी बड़ी कानूनी बाटे, कहूँ पुलिस कंप्लेन कराए दे ना, तब पकड़ा जावा जाए रही है ना, खूब कुटैया होए तब। हमार बिटिया नतिनिया के ताईं लड़का देखे बा, और जल्दी ये बियाहवा करे कहती रही, यही के मारे वहू वहू धोवाई के फैलवाई दे है, झुरात बाई है। एक सरिये सारा काम करवाए ली, तौने हड़बड़ी ना हुए बियाहे में। माई, हे माई, अरे बहिनी, ये अचानक कैसे आई गई? हे माई, आज लड़का वाले देखे अवैया है बिट्टी का, वही के मारा माई हम पहले चली आयन, हम कहन चली कुछ चाय नाश्ता व्यवस्था करवाई दी हुआ। अरे बहिनी, तब तो भले चली आयो। हे माई, कहाँ बा बिट्टी? ले जाए तिनची ब्यूटी पार्लर में ओके फेशियल वेशियल कराई लाई, लड़का वाले देखे आवत है तो। यही कहूँ होए बहिनी, फोन कई के पूछतू नहीं। अच्छा ठीक बाटे, जाई हम भौजी ओजी से कह दी कि नाश्ता पानी की तैयारी करे और हम जाई बिट्टी के फेशियल कराई लाई। प्रणाम दीदी। खुश रहा भौजी, खुश रहा। कोहो बहिनी, अचानक आए जात ही, एको दाई फोनवा ना करते हो। अरे भौजी, वैसे इमरजेंसी कमाई रहा, वही के मारा चली आयन, तो का फोन करी। बिट्टी का आज देखवारा आवत है, चला चाय नाश्ता के व्यवस्था करा हाली हाली दोनों जनी। अच्छा, आज देखवारा आवत है, चला ठीक बा दीदी, काहे ना चाय नाश्ता के व्यवस्था करब, समोसा मोसा छान दिया, पकौड़ा छान दिया, और चिप्स चार पांच मेर के बनाई वका छानी दिया। अरे मोरी मैया हो, दीदी से बतला के चक्कर में हम तो भुलाइन गए कि इनका नतिनिया फोन किहे बाटे। हना लिया बहिनी, बतला अपने नानी से, हैंड फ्री करे है। हेलो, हाँ बहिनी, कहाँ है बच्चा? अरे नानी, हम कहाँ हई, कहाँ ना हई, वके पता तू न लगावा। अब हमरे पीछे जिन परियो। पीछे न परब, ई का कहत है बहिनी? हाँ, हम सही कहत हई नानी, हम एक ठो लड़का के साथे भाग के कोर्ट मैरिज कैली हन। हमार शादी वादी होई गए, हमार शादी वादी करावे के जरूरत ही ना न तोहरे सबका। अरे हमरे मैया हो, अरे बापा रे, अरे राम हो राम, हमार नकिया कटाए के चली गई तब। यही के मारा तुहसे कहत रहन बहिनी कि आपन गेदहरा अपने साथे लेहे रहा, और बिटिया का तो बिल्कुल भी न छोड़ा, लेकिन तू मानिउ नाय, नैहरे में पढ़ावत रही नैहरे में। जानत ही वैसे नैहरे में बिटिया बेटा के दुलार रहत है और बिगड़ जात है। अरे मोर भौजी, हम नाई जानत रहन, हमार नकिया कटाई के चली जाए। अब हम सबका कवन मुँह देखाउब भौजी? अब जवन मुँह बा उहे मुँह देखाई, का करबू? तब तो जब समझावत रहन तब समझाइन में ना आवा हा। सोचत रही बाबू, हमार भौजैया खवावे पहिरावे के मारा अतकाई जाती बाटे। हम खवावे पहिरावे से ना डरात रहन बहिनी, खाली यही चीजिया से डरात रहन। अब आखिर में उहे होई गवा। सही कहत है भौजी, अगर तोर कहवा माने होइत, वहीं अपने लगई रहे रहित ना, तब इतना मन बढ़ ना होत है, अपने मन के ना करते।